कैसे ना कर दे यार तू, ये कोनो बात थोड़ी भया है, नुकसान होइ जाए, गाय घुस जाइए, चर लेंगे, तो तू भरबे हमका? ए, यार दिलीप भैया, गाय तो यार काट रहे हम यार सुरगुए से, तो यार मारे हमारे यहाँ पूरा फोड़ है यार। बेटवा, का बाबू? ए दिलीप भैया, ए दिलीप भैया, या देखा का करे यहाँ, खुटवा तोड़ डाया तहाय। या देखा ता खुटवा तोड़ डाए हैं। के तोड़िस यार एका? अभी यारी बगली जे रहा तो पूछा के तोड़े हैं ना। के तोड़े? बुलावा। बुलाओ तो। साहिल, साहिल। का बा? खुटवा यार काहे तोड़वा दे है? अरे हम का जानी, हम तो सोवत रहे हैं। उन्हीं सुजीत के गाड़ी आ रही हुआ बड़कई वाली ऐसे मोट के। अच्छा। हाँ, उन्हीं तोड़े होइहैं, फोन लगावा उन्हीं का। बताई था। का हो सुजीत? का यार, हियाँ नुकसान करे, हमार खूंटा तोड़े यहाँ। हियाँ आवा जल्दी। आवा का गाड़ा। हाँ, आवा। का बतावा, ई नहीं देखान कि खूंटा गड़ा है, का गड़ा है? अरे, कितना लाखों नुकसान होइ गया। आवत है सर। का बात दिलीप भैया? यार, ई कौनो बात, ई अटे खूंटा तोड़ दे का गड़बो नहीं भया। के तोड़ दी? तू तोड़े और के तोड़ी? हम नहीं तोड़े, समझे कि नहीं? एका तू उठाया पे गाड़ा, हमका के थक बुलाया? यार, तोहार गाड़ी आई रही, तू तोड़े है कि हम तोड़े है जौन एका गाड़ा? के कहत है कि हमार गाड़ी आ रही है, हमसे टूट है? नहीं, तोहार गाड़ी नहीं आई रही। हमार गाड़ी आई रही, हाँ। लेकिन हमरे गाड़ी से नहीं टूट। आ फिर सुना, ये हवा में टूट गया। और रही टूटे वाली बात ना, हाँ। तू गलत करे यहाँ। हाँ। अब गड्ढा है हियाँ, हाँ। हियाँ गड्ढा है, हाँ। तू एक हाथ अंदर डाले यहाँ, गाड़ी आए तो कहाँ से जाए? तोरे मुड़वा पर से जाए का? नहीं, जब गाड़त रहे, जब नहीं देख पाया का तू? हम कहे गाड़त हाथ गाड़ा, हमका का करे का है? और जब गाड़ी आए तोड़े तो तू आपे फिर से गाड़े हो का? नहीं, अब एका तोड़े यहाँ, तू गाड़ा ले आ हाँ, बस। तू करे यहाँ, तू भुगता आपे का, हम कुछ ना करत, समझे कि नहीं? कैसे ना कर दे यार तू, ये कोनो बात थोड़ी भया है, नुकसान होइ जाए, गाय घुस जाइए, चर लेंगे, तो तू भरबे हमका? एके बहुत चिंता है, हैं? तब तो नहीं देखे कि ये गड्ढ में गाड़ दियो, कब नहीं देखे? नहीं, जब हम गाड़त रहे, जब नहीं देख पाया तू, जब नहीं बता पाया कि बाहर आ का है? हम काहे बोली? हाँ। हम काहे बोली? हम के हुई भाई, भी दूसरे के बीच में टांग अड़ा, हम कहाँ गाड़ा था? नहीं तो जब बोलते नहीं तो तोड़ा काहे? हैं? कैसे हमार तोड़ा? गाड़ी 10 बार आए, नहीं, 10 बार हाथ ना लगाया, बता देते ही। दूर से अभी बात करते ही, इज्जत से, हाँ, दूर से, हाँ, हाँ। दूर से बात करते ही, हाँ। ठीक है। गाड़ी 10 बार आए, 10 बार तोड़ी, हाँ। ठीक है। अब उन्हों देख ला, हाँ। अंदर है खूंटा। हाँ। अब यूं कहती अंदर है चारों तरफ। हाँ। तोहरे एक खूंटा है, तू ही नोखे के यहाँ खेत करे यहाँ 5 बीघे ली। नहीं, हमारे अटे हम चाहे जहाँ जाए, रास्ता तो अगर ना छूट हो तो बताया। हाँ? मतलब ये अटे तू रास्ता अगर 10 बीघा देबे, तोरे खेते के रास्ता जाए, हाँ। तो तू हमें घरो बना लेबे। यार, हमारे है तो हम तो लेबे करबे, बनाउब चाहे जौन करबे। बनउबे तो हम पे बुलडोजर लग जात, टूटे तो हमार कौन गारंटी है? जानता भैया, ये ज्यादा ही आग मूते हैं, ठीक है? यार, इनका समझा ला, कह दे बीच में ना बोले, ठीक है? बोली है। आग मूते हैं, जानता बोली है, ए। मंगल भाई, हमारे कौनो बात नहीं भैया, इनका कह दे शांत रहा है। हमरे साथे आया है, बोले। बोलबे ना, हम कहेगा हमारे बात नहीं होई गया है। यार, चुप रहा। तू इज्जत से खूंटा गाड़ा था कि नहीं? खूंटा ना गड़े। सुजीत, तोका हम इज्जत से बता देते ही, खूंटा गाड़ा, बता देते ही। यार, हमको मार सारे का, मार सारे का, मार, मार, मार। ए भैया, ए, छोड़ दे, ए, दिलीप छोड़ दे, दिलीप भैया, छोड़ दे, गाड़ा, छोड़ दे। गाड़ा, गाड़ा, गाड़ी। गाड़ा। चल, गाड़। हरामजादा गाड़ी। उठ। अरे, क्या? यार दिलीप भैया, गाय तो यार काट रहे हम यार सुरगुए से, तो यार मारे हमारे यहाँ पूरा फोड़ है यार, खुरपा मंगावा हम गाड़त ही। जब इज्जत से कहा था तब नहीं गाड़ पाया, हैं? अरे यार, तू तो आखिर लात खाए कमवा हुए करबे। अरे यार, मिलके मारे। चल अब गाड़ा जल्दी। अरे साहिल। फूट गया है। हाँ। खुरपा लावा तो। भगवान। ले भैया खुरपा। चल गाड़। अरे यार, दिलीप जल्दी गाड़। भैया, गाड़त तो वही यार। बाप रे। नहीं, जब पहले कहे इज्जत से गाड़ दे तो अकड़त रहू हमका। अब गाड़ा। पैसा के गर्मी दिखावत रहन। ज्यादा पैसा होइ गया है, गर्मी चढ़ी है पैसा। अरे बाप रे। ये बहुत पिरात है यार। अरे? भैया कैसे मारे? बेटवा, का भा? बाबू। का भा, बोल। सब केहू मिलके मारे रे। ये हाल बना रखे हैं, के? हाँ। कहो। ये सब केहू हमसे ई का करे? खूंटा तोड़वाए आ, उहे गाड़े कहे, उल्टा गारी दे लागा, मारे तड़कवा। खूंटा गड़वाता, मारा कहे बे तू का? बताओ का हाल कर दिए यार? हाँ? पहले ये इज्जत से कहे, इज्जत से कहे, खूंटा गाड़े के नहीं गाड़िस तो फिर मारे के पड़ा। और गारी दी, भिड़ गवा हमसे। तो इनसे हम कमजोर रही? माई बहनी गारी देत रहा तू। ज्यादा मुँहते है। हाँ? रुका, बताई तो का सारे तो आए तो गर्मी दूर करी था। चल बेटवा, थाने बताई, रिपोर्ट लिखवाई। जा, जौन करे को कइ ले, जा हियाँ से, जा। तो का दोनों जने का अंदर करवाई, दोनों। जा, इज्जत से निकल ले अब। अब भाई, हाँ। अब भाई देखा, वही, अब भाई डंडे, डंडे तो अंदर करवाई तो जितना आग मुँह दिया। अब भाई ये हाल तोहरो करबे, निकल ले जल्दी, जा। चल बेटवा। चला जा, हमारा फूट जब बाहर लग गया। अब भाई ये लिखवाई के आई तो बताई तो। चल, चल। हमको बहुत मारे थे। ये? ठीक है, सुन लो, दिलीप और मंगल। हाँ। देखा सब, वहीं तो का 1 घंटा के अंदर करवाई था, 1 घंटा के अंदर अंदर तो का अंदर करवाई था। अरे जा, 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 जा ना, हमारा भाई जा भैया। तुरंत रिपोर्ट लिखवाई के आई था। जा, भाग जा। अब वहीं बंद करवाई थे, इनका नहीं कि हम सारी गर्मी दूर पे गए।